वही उतने में बूढ़ा का हुआ बजाव सब लाग गवा। देखा ता बहिनी, अतनी भिंडी काटे रही, अब चली एका छौंकी और गरम गरम रोटी पोई, तो बूढ़ा बुढ़ऊ दोनों जने खाए, जानियो। मजा रही ना, दोपहरे के रोटी, संझा के रोटी सुबेरे खाए लिए, सुबेरे के रोटी दोपहरे खाए लिए। सब जने ताजी न ताजी बनाई तो खइहैं, नहीं तो ना खइहैं। सुबेरे दाल, भात, रोटी, सब्जी सब बनाए रहे ना। अब दोपहरे का कहा था बुढ़ाउनु, अब बुढ़ियाऊ जौन है बहिनी, कहत हैं, "चला सब्जी और रोटी बनाओ भिंडी के।" वे नहीं खेतवा से तोड़ के लाई नहीं। अब लाई दी, धाई दी, तो जब तक एका बनाए खवाए न दिया, तब तक इनकी आँखी पर कारका करी बहिनी। जानी, ये सब डाइन बुढ़िया बा, का बता दी हम। काल कवन कवन बात बोल डाई है हमका, ललका दखिनहा से। वही एक कुल्ला चाही का, आ चार ठौरी पकौड़ी के ताई, न जानी का से का कई डारी है। जानियो, अब आज कहती यहाँ गई, कहती, "चलो, भिंडी ठब्बी डाले, ओका लाग, तूर के लाग डाले, एगो ठब्बी और रोटी बना डालो जल्दी ठी।" कहे, "ठब्बी और रोटी बना खवा दी, खा लिए चले।" अरे, कुदराए, जानियो? इतनी बूढ़ा बाटी, कौन कहे? झगड़ा करिहैं, भाई बाप पहिले खाए दौरी हैं। तोरे भाई कसम या, तोरे बाप कसम या, कसम पहिले धरा गई है। का जाने के चली आवा, हम कसम के खाब, खवाउब, धराउब। जानी कवन मनई नहीं है। हम तो बहिनी एक बार सोच ले हैं, जा बूढ़ा टूढ़ा, अब इनसे बोला बना, चाहे बलइहैं तो ना बलइहैं तो, इनके दुआरे न जाब, इनके घरे न जाब, ना खाब चले, लेकिन इनसे बोला बना। लेकिन बहिनी अपने गई फिर, मोटकी, या मोटकी, बिना मोटकी के, बिना मोटकी के ना चलत है। चले मोटकी के लइए, इनके मोटकी गया बनारस करे, इनके हगौनी मुतौनी करे, तो भले रहे कुल घरे। हे बहिनी, जैसे हिकनी लागत बुढ़िया हमार, जानू, वही का थूके, वही का चाटे, वही का थूके, वही का चाटे। जैसे बुढ़िया बाय हमार, ये हम तुसे का बताई, हमका तो परेशान कर, न जानी हमका करिया चढ़ गई, 24 घंटा लड़े, ये हरिया लड़े, वो हरिया फिर आई बोलाई, फिर बोलाई, हिकनी होई गे बा। जतना कहबे कि हमका ना बोलाओ, हमका ना बोलाओ, हम तुसे ना बोला चाही, वो तरह बोलावत बुढ़िया टुढ़िया। अरे डाइन बुढ़िया भाई हमार। चली एका हमही काटेन, तो एका अब चली हमही छौंकी जानियो, ई हमरे नाव लाग गे बा भिंडिया। ये थोर के भिंडिया, ई हमरे नाव लाग गए बा। एक्का जनी एका न कटिहैं न छौंकिहैं अब। एका हम छुई ले तो केहू एका छौंके ना। अब चली सारी दोपहरिया बनाई। ई जौन रोटी सुबेरे वाली हो, ओकर केहू छूबे ना करे। अब जौन बनाओ रोटी 10-20 ठवा, वही का सबही बहिनी दौरे खाए। ई ना कहे के लाओ बस हुई तो खाई ली, धरी बा सुबेरवा के बनाई के, ओका सबके अटक जाई, वह तजुइन दौरी है खाए। जानी बहिनी, अब चलिए का बनाई गर्मी मर मर, छौंकी चूरा तो भिंडी सब्जी रोटी बनाई, तो ले खाए ता ले थरिया, भकवस भकवस, भकवस भकवस, लाग जाए सब जनी के। बूढ़ा के, बुढ़उआ के, उनके ललकव के, दखिनहाव के, और नंदियऊ दो ठी पिलाई लेके हवाए, सबके आग लागी, सबके तुरंत आग लाग जी। और जब तक नाय बनी बा, तब तक हियाँ केहू ना देखाई पड़े बहिनी, कि केहू देखाई पड़े। जौन मनई कहत है, जोलहा की बिटिया का ना नैहरे सुख, तो ना ससुरे सुख। हमें कबो ना सुख बीज मिला, और ना लागत है मिले। हमारी जिंदगी में भगवान दुख है दुख डार के भेजे हैं, हमें तो ऐसे लागत है। हमारे लगे सुख का तो लागत है कौनी बार से, उहै नहीं लिखा हुआ है कि लिखा हुआ है सुख का हमारे लगे। हमें तो सारी जिंदगी दुख है, मनसेधू से दुख, सास ससुर से दुख, देवराना जेठान से दुख, नंदी से दुख, सब काहे, सब केहू हमका देख के बार बार करत बहिनी, केहू ना, ना कबो जुड़ात हुए हमका देख के। चाहे बनी टहल कर दी, तो ये अपने पर से गटैया काट के धाई दिस के सबके अगवा, तब ना कहिया आज मोटकी कार के हे बाय। मुँहे पर जौन में बाटी ललका दखिनहा दू जनी चपा चपा बहुत बतलाई है, और पीठ पीछे वो दू जनी बहुत बुराई करत ही। कालिया तो ना दू जनी सुने नहीं हम। का हमही यही? यस कहत हैं बहिनी, का हमही यही बूढ़ा? हमही ना है ना, सबसे कह दिया करत हमहू करबे नहीं तो ना लीपब सही तब जा। यानी मतलब सबके मतलब का वही है, तो और के बाय? हमही ललका दखिनहा, और तीसरा में के बाय? और तुम्हारी जान केहू ना है ना, तो हमार छोड़ो के पटैतिया करत रही हुए। हमारे तो पटैतिया की ललका ना दखिनहा दू जनी। वही सोवत यहाँ पहुँच के, वही आई तो घौघिया के बूढ़ा पोंगे धरी, बूढ़ा वही के ताई धाई चढ़ी हमरे खोपड़ी पर का। मोटकी भतार काटी सब करावत हिया तो का, तो का, दुनिया भरे के बहिनी हमका गरियाई बूढ़ा। आधा घंटा बची, जापी ही, आधा घंटा पूरा पूरा रामायण बाँची ही वे। ई आधा घंटा से कम ना गारी दी हमका। या मोरी माई, तो लागत है मटकी लाल पियर भई बाय गुस्सा से। न जानी केकरे ऊपर कुआ पिवात रहे जोर से। का बताई भैया बहिनी हरा, का ना बताई, जौने दिना ई मोटकी हमका लइके कुचरे दौरी रही मारे, वही दिना तो हमरे डर पैदा होइ गया करी ताई। वही दिना से हमरे डर लाग गया देख के। बेका देखी थी, घर में रहत बाहरे रहा, बाहरे रहत घर में रहा। नहीं अपना पकड़ दबा दिए, मर जाई, इतनी मिल जाई। तो भैया, ई मोटकी हइया बा, दूसरे जहाँ बैठ ले हमरे ऊपर आना, तहाँ हम जान लियो कि जुमुस ना खा, यही जान लियो। देखी तो का करती यहाँ, बोलाई देखी बोलत ही ना बोलती मोटकना हमरी। अरे का हो मोटकना, काहे इतना गुस्सान यहाँ हो, बोलत काहे नहीं ना? ओ छिन्नी काटू बनवरिया नहीं के, कहाँ गए रहे हो भाई रे? करे हुआ हुंडी कमा के लोकना लिए चला गए हो। आज 3-4 दिन हो गया, वो छिन्नी आई रही तोहार। कहाँ घूमत खात हो? अब तोर घरे नित आज दिन भर बाटे, समय मिली ही। अबे तक तो समय नहीं मिली, का लावा हमारी ताई। बस महाना मोटकनों का। तेरे खवाए पिए मोट भई ना। जबनिया अपन सामान के बात के बता देता है, बनवारी। नहीं तो ठीक ना खाएगा, जान ले हो तू। बस। अरे तो का करी मोटकना, जब हरदम तो लड़ाइए करबू हमसे, तो का करबे? घर छोड़ के भाग जाबे करबे। तो दादा चला ना बतलावे का बता देता है। जितना तू सिखावत है ना, उतना सीखे ही। जौन तू उनका रंडियऊ का राखे बाटे, कुकुरियऊ का, भतार काटऊ का, तू उनसे मिले जात है कि बतावत है, हमरे बोले तू घर छोड़ के भाग जात है। हमका तू काला बतावत है कि बलावत फोन करके, आओ, आओ, आओ जल्दी, नहीं तो हम ये मर जाबे तोरे बिना, रह ना पाए हुए, रह पाए जाबे। तो जाओ उनके लगे रहा, हमरे लगे चाहे रहा, चाहे ना रहा, जाओ। उनका लाओ राखो घरे, का हुआ राखे आओ तू। अरे तो मोटकना, जो तोरे इतना शक गड़िया बा कि हम मेहरारू राख ले यही, तो तू चला देख ही आवा ना जहाँ रही थी, चला देख ही आवा, तो शक दूर हो जाए। बहुत तोरे शंका ही शंका गड़िया रहत हरदम, हरदम तुका मेहरारू राखे रही जहाँ रही थी तहाँ। नाही वो छिन्नी काटू, तू कहाँ राखे बाटो? तहार बहिनी रही हुई जौन बतलात रहो ना, देखा रही वह करी लोग लुका लुका। मैं रूपा रही बतलात रहो नहीं से, वो तो यहीं बाटे हुए, जहाँ मिले कोई मिल लिया करे, एक खड़े हुए करे, का बतलात फोनवा में हमसे? हैं? झूठ हमका बोला था, कला सिखावत हो तू। अच्छा हे मोटकना, अब खोपड़ी ना खराब किहू, बस एका जान लिहू। जब तोहरे लगे आउब, किंचा चली बोल बतलाई, ओतने तू हरदम गरमानी रहत हू। तू हरदम तोहरे गर्मी से चढ़ी रहत है, लड़ासिन रहबू 24 घंटा। बतावत यहाँ तहा बहिनी रही, तहा बहिनी रही, उन्हें से बतलातन तोरी बहिनी से, तू ना जानियो। आई हम यहाँ से डोलिन जाई, नहीं जब तक बैठी रहबे ना, तब तक झगड़े करबो तू। तोहरे लगे ना बैठी, तबे ठीक रहबो तू। जा तू ना मोटकना, बहुत बहुत बरी है, जा कि तुका बलौता है, मोटकना नहीं के। अरे बेर होइगा, भिंडी के सब्जी रोटी बना के तैयार कर दे, टमाटर के चटनी भूजे ही खाए का। अब वही एक्का जने देखाए ना परी कि देखाए परी हुआ ही अले। अब सबका सोचिया ले जा ले थरियावा पर खटिया परस परस दी तो चाहे तो जने गुचिया ले, ओके पहले ना गुचेली है। तो हमहू ना ले जा फलानी, चाहे खाए केहू जनी चाहे ना खाए, लेकिन फलानी पूछे ना जाई है खाए नहीं केहू जनी का। पीसत मसाला हथवा भला रजऊ, पीसत मसाला हथवा भला रजऊ, आवा भिंडी बनावा तनी खाला रजऊ, आवा भिंडी बनावा तनी खाला रजऊ। या मोरी माई, बड़की जिज्जी तो गुस्सानी है, और गौनैया गावतिया। देखा था, भिंडी के सब्जी रोटी बना के तैयार कर दही है, और टमाटर के चटनी भूजत ही है। देखा था, और दोपहरे के ताई, और घाम केतने जोर बा, यही तो ये गुस्सा के लाल पियर भईन है। बूढ़ा टूढ़ा वैसे हइये बाटी, वसारा तठी लगवा नहीं सकते, थैला वसारा लगवा दी, खाना बनावत छाँ हो जाए, गजब ही है। जरत कड़ाही तेल डाला रजऊ, जरत कड़ाही तेल डाला रजऊ, आवा भिंडी बनावा तनी खाला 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 रजऊ। का रे ललकनी, का रे, कहाँ से बहरी आनी हस दुपहरीवा मा? तुहन संझा सुबियर ना होए जाए आवत कहूँ। कहाँ चली हम गोड़ उठाए? टुन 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 बहरी आनी है। तुहन केहू बलैया डटैया हइये नहीं ना। कहाँ नहीं ना, सास ससुर का डरिया नहीं, जेकर डर घरे हइये नहीं, तो जेकर डरिया घरे हइये नहीं, तो केकर डराबू तू? हाँ, ता नहीं के। देखत हा, हम यहाँ खाना बनाई त घाम में सती होत है कि कहूँ या पे बूढ़ा टूढ़ा जौन यहाँ वसारा नहीं लगवाए सकती, लगवाए दी वसारा वसारा यहाँ पे। अकेले हम यहाँ बनावत है, घूमत यहाँ सब जनी। यस मेहरारू है, जय जनी है, तय जनी। अरे या बड़की जिज्जी, गजब यहाँ न जानबू न सुनबू, पहले बोलाइन लगबू। तोरे लगत आवत हम कहे चली खाना वाना बनवा ली, बड़की जिज्जी अकेले बनाव दिया। अरे देखी ता तू बना डारे हम। गौनई गावत रहे, हमहू कन लाव गावे लगी, जो गवाली गावती हैं बड़की जिज्जी। खातू ना बूढ़ा पास दे, का अब लखती है, अब बुढ़ऊ है ना निकाल दे, जो बुढ़ऊ है ना तो काका निकाली। खा। खाते नहीं आई बहिनी, काहे इतना तानी है कि कहूँ जाते है, गाड़ी वाड़ी छूटती है का? अच्छा हे भौजी, हम खात आई है, हमरे लागे भूख देखे के साथ नो नो नो, भिंडी सब्जी बढ़िया बनाई बाटू ना। खा बिट्टी खा। ए सहाय बेटी ना ना ना। खाओ बताओ के सहाय। नहीं ज्यादा वादा होइगा हुआ। अरे या भौजी का बताई के सहाय। अरे या भौजी बहुत नून चटक कर दे बाटू भिंडिया में भाई। या तो भिंडी कहियो ना खाए, इतना नून चटक कर दे बाटू। अरे या रूपा बिटिया ई का कहत है, नून चटक होइगा बा भिंडी सब्जिया में। गजब यहाँ मटकन से रोज बनाई, तौने पे जार डाई, आज नून चटक कई दी, एक मुठा तूर के लाई थी, धई दी तब। अब लियो लाला का जिज्जी, बड़की जिज्जी तने वथू से बनाई भिंडी की सब्जी रोटी और नून चटक कई दी सब्जी हम। ई तो गजब होइगा। अब तो बूढ़ा फिर गई काम से, अब तो बूढ़ा जर के अंगार होइ गई है। अरे दखिनाही बूढ़ा वही मकई मनई यही, सारे मेहनत पे पानी फेर देवा चाहत है बूढ़ा टूढ़ा, कम ना आए ना।